अरे घरे घरे आलू बैगन दिहब बटवाए हमरी भौजी हो। घरे घरे आलू बैगन दिहब बटवाए हमरी भौजी हो, हमरी भौजी हो। अब की वोटिया दिहा हमें जिताए हमरी भौजी हो। अब की वोटिया दिहा हमें जिताए हमरी भौजी हो। का रे ललकी दखिनहिया, पिछवा तोन्ने का करत है? एहरिया ने आव। का रे, तोन्हन के का करे लिया के हम आए है? नारा लगावे के लिए कि घूमे टहरे के लिए? गउँवा में सबके घरे घरे जाए वाली है, तो नारा वारा लगइबू कि नाही? काहे ना लगाइब जिज्जी, अब्बे लगावत है। हमरे नेता कैसन होए? मोटकी भैंसिया के जैसन होए। काव कहत गे तुन्ने? कहत हई खाए पी के मोटी ताजी होए, हट्टी कट्टी होए। देखो तोहरे लोग से कह देत हई, तनी कायदे से नारा लगावत जायू। ठीक बा जिज्जी, ठीक बा, तू चिंता ना करो, हम लोग नारा लगावत हई। अब की लोकसभा के चुनाव तू ही जितबू जिज्जी। हमरे नेता कैसन होए? चापलूस दलिद्दर भुक्खड़ होए। जिंदाबाद, जिंदाबाद, मोटकी भैंसिया जिंदाबाद। ई कुल का है रे? कुछ नाई जिज्जी, लेकिन तुमसे पहिले बताए देते, बिहान हम ना आइब। काहे बिहान एक जगह हम नेवता खाए जाइब। बिहान नारा तू और केहू से लगवाए लिहू, हमें छुट्टी चाही। छुट्टिया बीच रहिया में खड़ी होके लेबू कि ऑफिसिया में चलबू तब छुट्टिया पैबू? कौने ऑफिसिया में जिज्जी? तोहरे कौनो ऑफिसियो बा? अरे हमरे घरा में, उहे तो है हमार ऑफिसिया। पहिले आज जौन करे आए है, आज करा जाओ, बिहान के बिहान देखा जाई। जिंदाबाद, जिंदाबाद, बड़की जिज्जी जिंदाबाद, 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 मोटकी जिज्जी जिंदाबाद। ए जिज्जी, कहत हई ना, नारा लगावत लगावत बड़ी जोर से भूख पियास दोनों लग गए। काहे न चलतू कने हलवाई के दुकान पे समोसा जिलेबी खाए लिहा जाए? अबहिन गउँवा में एक्को घरे वोट मांगे नाय गे, और तोहरे दोनों जनी के भूख पियास पहिले लग गए। देखत ना है जिज्जी, केतना कड़ा घाम होत बा। जब खाए पिए रहिब, तब न वोटिया मांगे चलिब कि खाली पेटे चलिब? अब्बे हमरे लूह हू मार देई, तब का होई? उहें अकेलवे लुहिया मार देई, हमें ना लुहिया मारी? का जाना तू हम खाए पी के निकरी हई। तब जिज्जी पैसवे दे दो, हम ही लोग खाए पी के चली आई। पैसा कौड़ी कुछ ना बा हमरे लगे। तब जिज्जी खाली हाथे वोटिया मांगे निकरी है? तो का पैसा कौड़ी लेके निकरी है? एक तो अपन गहना गुरिया बेच के चुनाव लड़त है, पता नहीं जीतबो करी कि नहीं जीतिब, और ऊपर से चली तोहरे लोग का समोसा जिलेबी खियावे। एक काम कर दखिनहिया, तोरे लगे 5-10 रुपया होए तो एका समोसा जिलेबी खियाए दे, पीछे हमसे पैसा ले लिहे। जिज्जी, हमरे लगे तो फूटी कौड़ियो ना बा, तू कहत है समोसा जिलेबी खियावे के। वैसे हू आगे के हम 25 रुपया तुमसे पाइब। अगवा के हमार अबहिन 25 रुपया दई ना पावत है, कहत है 5-10 रुपया के समोसा जिलेबी खियाई देई। सबके सब भिखारिये हइन यहाँ, कि एका लेके हम अइबो किहे? जब हमार नेतहिनिये भिखारी हइन, एको पैसा लेके नाई निकरी हइन, तो हम लोग तो नारा लगावे वाली है। ऐसो एक बार हमें चुनौवा जीत जाए देना, तोन्हन के भर पेट खियाइब, जौन खाए चाहबू तौन खियाइब, चाप चाप के खियाइब। लेकिन अबहिन घरे घरे चला जाओ वोटिया मांगे। रहा तो जिज्जी केहू के समोसा जिलेबी खियावे के, जहाँ वोटिया मांगे चलत है के जाने वही लोग हमें लोग के कुछ खियाए दें। चल के कह देब, घामे घामे दौड़त दौड़त हमरे नेताइन के बहुत कस के पियास लाग बा, तो खाली पानी थोड़न पिए के दइहें, ओकरे संगत खाना पीना जरूरे खाए के दइहें। नाही हमार नमुआ लइके तोहरे लोग के ना खाए के बा, चल के कायदे से वोटिया मांगू। अरे घरम केउ बाय हो? ए दादी, ए चाची, ए भौजी, ए बहिनी, अरे घरा से बहरवा निकरत जाओ हो, देखो तोहरे दुआरी पे हमार नेताइन आ हइन। जिज्जी हो, ई तो केउ आवाजिए नाई देत हइन। दुपहरिया में मनई खाए पी के आराम करत है कि इनकी नाई कड़ी दुपहरिया में चलत है वोट मांगे। वोटिया पावे के लिए तनी मेहनत करे के होत है, वैसे केउ नाई वोटिया देई। वोटिया पैबू तू, नेताइन बनबू तू, तो हमरे लोग के काहे कड़ी दुपहरिया में घसीटत है? अरे तनी कम बोल, देखत ना है त कैसे बात करत है, नेताइन से बात करत है। नेताइन होइबू अपने घरे के, वैसे अबहिन नेताइन बनी ना है। भूखे पियासे यही घामे में हमरे लोग के दौड़ाई दिहू। ए हयू तोहरे लोग, अब कहाँ घुसत चली आवत हयू? चाची, यही हइन बड़की जिज्जी, अब की यही लड़त हइन। लड़त हइन? केसे लड़े आहन? चुनौवा लड़त हइन, लोकसभा चुनाव, और यहीं से सीटा पाए हइन। अच्छा अच्छा, हमरे घरा से? और के दिहिन है? तोहरे घरा से नाहीं, गउँवा से सिटा पाए हैं। ए जीजी, जल्दी से गोड़े गिरो चाची के। के, हम? और नाहीं तो का हम? ओटिया चाही कि नाहीं तुहें चाही? चाची, अबकी ओटिया हमहीं के दिहु। तुहें ओटिया देब? तुहें ओटिया दे से हमें लाभ का मिली? हमें ओटिया देबू ना चाची, जौन तोहार जमिनिया दुअरवा के कच्चा बा, ओका पक्का बनवाई देब। रहा दो, रहा दो, ओतना सिखावे के, कुल जानित है। एतना दिन से केहू बनवइबे नाहीं किहिन, आज तू चली हउ बनवावे। चाची, पहिले ओटिया दइके जिताए तो देव हम्मे, ओकरे बाद न बनवाइब तो कहियो। चाची, सबके में के जीजी के ना समझियो, इनके बात पत्थर के लकीर है, जौन कह देथिन तौन कह के छोड़थिन। चाची, तोहरे कौनो समस्या होए तो जीजी के बताओ, जीजी तुरंते सुलझाई देइहें। का रे, अबहीं जीते हइये ना, समस्या सुलझावे के अगवे कह दिए। जीजी, पहिले समस्या सुलझाइबू तब ना ये लोग तुहें वोटिया देइहें, तब ना जीतबू। बताओ चाची, तोहार कौन समस्या बा? जीजी अपने तरफ से पूरी कोशिश करिहें। जब पूछते हउ तो बताए देत हई, हमार पतोहिया 15 दिन से नैहरे गवा, अब बेटउआ परदेस कमाए गवा, हम अकेलवे बाटी, गेहुआ काटे के पड़ा बा, तनी केहू जनी आके मिल के हमार गेहुआ कटवाए देतू। जीजी, चाची तो आपन समस्या बताए दीन, अब जल्दी से उनके समस्या सुलझाए देव। का चली इनके हम गेहूं काटे? अपने खेतवा के गेहुआ तो हम काटी नाहीं पावत हई, पड़ा बा, आ इनके गेहूं काटी। जीजी, तुहें ओटिया चाही कि नाहीं चाही? आ ओटिया पावे के लिए कड़ी मेहनत करे के पड़त है। यही मारे कहे रहे केहू से समस्या मस्या ना पूछे, फंसाए दिए ना हमें। वैसे सबके समस्या सुलझावे करीब हम, तो ये गेहूं काटे कहत हैं, केहू कहिए तनी हमार घास छोल देव, केहू कहिए तनी भैंस के चारा दे देव, तो कुल ऐसे हम करत रहीब? अरे हम ओटिया मांगे निकरी है, सबके घरे घरे गुलामी करे निकरी है? देखो चाची, तोहार गेहुआ हम ना काट पाइब, काहे कि हम तो वोट मांगे निकरी है। हम पूरी कोशिश करब अपने मनई से तोहार गेहुआ कटवावे के। हमहू पूरी कोशिश करब तुही के ओटिया देवे के। तब तो ओटिया पावे से रहू जीजी। अरे का है, गेहुआ काटे कह रही, तनी कटवाई देती। तोहरे इतना मया लागत बा, तुही कटवाई देव। काहे हम गेहुआ कटवावे जाई? ओटिया मांगे तू निकरी है, नेताइन तू बनबू, कटवावे हम जाइब गेहुआ? अरे चलो जीजी, औरो घरा में तो तुहें ओटिया मांगे जाए के बा। जिंदाबाद, जिंदाबाद, बड़की जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, बड़की जिज्जी जिंदाबाद। दादी, गोड़ लागत है। तोहार माई कौनो तुहें संस्कार उंस्कार ना सिखाए है? गोड़ छुई के गोड़ लागा जात है, चार परख के दूरी से गोड़ लागा जात है? ले, कराए लिहिन आपन बेइज्जती। कहत है दादी, तनी हमहू के मौका देव सेवा करे के। जब कहते है तो आओ, हमार मसलवा उसलवा पीस देव, खनवा वनवा बनाए देव, इहे तो है सेवा। अरे दादी, उ सेवा के बात हम नाय करत हई। तब कौन सेवा करे आए हउ? सेवा करे आए हउ कि आपन सेवा करावे आए हउ? दादी, अबकी जिज्जी तोहरे यहाँ से लोकसभा के चुनाव लड़त हईन। जब वोटिया दई के जितैबू तब ना जिज्जी तोहार सेवा करिहें। अच्छा, तो ओकरे आगे नाय सेवा करिहें? घरा देखी वह हमार चारी ओर छानिए छानी बा। जे केहू आवत है कहत है तुहें कॉलोनी दियाए देब, कमरा बनवाए देब, लेकिन जब वोटिया पाए के जीत जातिन तो भुलाए जात है, के कमरा बनवावत है, के कॉलोनी दियावत बा, छानी के छानिए रह गए। दादी, इतना दिन तो सबके देख लियो, केहू तोहार छानी से पक्का घर नाय बनवा सकिन, कॉलोनी नाय दिया सकिन, लेकिन एक बार वोटिया दे के हमहू के जिताओ, हमहू के देखो, हम तोहार छानी हटाए के पक्का घर बनवाए देब, कच्चा घर नाय रही। ए दखिनहिया, बढ़िया से अपने दिमकवा में बैठाए ले, अबकी जीते के बाद पहिले दादी के घरा बनवाइब। जिज्जी, हमरे भुलाए का आदत है, तू ललका से कहो। दादी, तू तनको चिंता ना किहू, जिज्जी चुनौवा जीतिहें, पहिले तोहरे ही घरा बनवइहें। बतिया के अपने दिमकवा में बढ़िया से बैठाए लिए ही, चाहे केहू घरा बने या ना बने, पहिले तोहार घरा बनाए दइहें। सबके देखत देखत तो हमरे मूड़े के बार पक गए और इनके देखे के अबहिन बकिए बाय। तू हमरो देख लिहू दादी, अगर तोहर कच्चा घरा से पक्का घरा ना बनवाए तो वही लागे कहिहू। केका कहिब? जब केहू के मुँहा देखाई देई तब तो कहिब। अबहिन तू दुआरी दुआरी हाथ जोड़ के वोट मांगे निकरी हऊ, बिहान के जब तू जीत जइबू तो हमरे लोग के हाथ जोड़ के तोहरे दुआरी खड़ी रहे के पड़ी। पता नाहीं पहिचनबो करबू कि नाहीं पहिचनबू, घरा बनवावे के ते दूर रहे। अरे दादी, जिज्जी वैसन ना है, एक बार वोटिया दे के इन्हें जिताए के तो देखो। ठीक बा, जब इतना जनी के देखे तो एक बार तोहरो देख लेई। दादी, औरो कौनो तोहार समस्या होए ते ही लागे उहो बताए दो। तै पगलाए गए का ललका? एक जनी से समस्या के बात कहे तो आपन गेहुँए कटवावे लागिन। अब इनसे समस्या के बात करत है, पता नहीं का हमसे करवइहैं। नाही दादी, जेतना तू बताई ओतना समस्या हमरे लिए बहुत बा। अब चलत है दादी, तनी आशीर्वाद दिहू, ओटिया हमही के दिहू। बताओ, हौदिया खाली पड़ा बा, छोटकी से नाय बनते, लाओ भैंसिया के सानी पानी दे देई। दूधवा पियत बहुत अच्छा लागत है का, भैंसिया के दूध बहुत गाढ़ा बा, लेकिन सानी भूसा ना देवे के पड़े, खाली दूधवे मिले तो अच्छा है। छोटकी, ए छोटकी, तनी यहाँ सुन तो। काव कहत है दीदी? अरे कहत है, काव कहत है? आपन पेटवा तो भर लिए, भैंसिया के पेटवा के भरी, सानी पानी के देई? और कहत है, काव कहत है? इतनी देर से घरा में ओलियान रहे, काव करत रहे? अपने माई से मोबाइलिया में बतियात रहे है। जिंदाबाद, जिंदाबाद, बड़की जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, बड़की जिज्जी जिंदाबाद। कहत है तनी जिज्जी के देखियो, भुलाए न जायु। अरे समनवा से हटबू तब न जिज्जी के देखिब। तू तो छेक के खड़ी हो, कैसे जिज्जी के देखिब? देख लिए, अब जा, जाओ यहाँ से। अरे वैसे देखे के नाही कहत है, तनी ओटिया दे के हमें जितायु। वोट मांगे आए है? एक ठू नाली तो केहू बनवाई नाहीं पावत है, न चली है वोट मांगे। कुल बन जाई तोहार, खाली एक बार हमें वोटिया दे के जिताए के तो देखो। ए दखिनहिया, यही लागे नलिया नाप के आओ तो। जिज्जी, नपनवा तो घर ही भुलाए गए। उ बतिया ऐसन है ना बहनी कि नपनवा घर ही भुलाए गए। नपनवा लाए होइत ना तो नलिया नाप ओप लेत, जैसे जीती तैसे एक तोहर नलिया बनवाए देत। बस सीधे यहाँ से निकली जायु। अब की विकास होए के रही। तोहरे लोग यहाँ से निकलत है कि नाही? ए छोटकी, तनी अम्मा वाला सोटवा लइके आओ तो।